राम राम कहित है। और जैसा सब लोग जानत हो कि आज अतवार है और अतवार का हम लइके आइत है जौन है अवधी मा किस्सा। तो हम पिछले इतवार का आप लोगन के बताए ना भाग दुई मा कि जौन है अगले बार हम लइके अइबे एक ठो बारात के कथा, बिल्कुल जौन घटित भय रही। तो आज सुना जाए बारात मा का भवा, वह के बारे में। एक ठो बारात हम लोग गए ना, और वहाँ हम बहुत छोट रहेन, माने मान के चलो आज से 16 साल पहले के घटना है, 15-15 साल के हम रहे होइबे। तो का घटित भा, कसके घटित भा, वो देखा जाई। थोड़ा और हो सकत है ज्यादा रहे होई, 17-17 साल के रहे होई, मतलब यही हाल रहा। तो भैया हमरे लोगन के यहाँ के भैया रहे, उनके यहाँ के बारात रही, और पहली बार बारात मा जौन है बस बंधा। पहले आदमी ट्रैक्टर ट्रैली से जात रहे खड़बड़ खड़बड़ कर, तो हम्मा जौन है बस बंधा और आदमी सब वही जौन है हौसिल्ला हौसिल्ला में तमाम सब तैयार होइ गए। अब जब हुआँ पहुँचा गा तब के हाल सुनो भैया, तो गवा गा तो भैया जाते जौन है सब बढ़िया मिठाई उठाई से पानी पियाइन और मतलब मिला, तीन चार प्रकार के मिठाई मिला, पानी वानी मिला। तो वहाँ का पानी वानी पी के सब लोग संथरियाए बैठे, खटिया उटिया बढ़िया चारपाई परी रहे और वहाँ के ऊपर बढ़िया गद्दा बिछावा रहे, आराम से रजाई उजाई धरी रहे कि हाँ अपन माने ओका ओढ़ के बैठो। तो जब रजाई का माने चदरा कि अगर थोड़ा बहुत जौन है मान लो ठंडी लागे तो ऊका आपन जौन है ओढ़ सकत हो और ओढ़ के पहुर सकत हो। तो ठीक है भैया, अब यह के बाद में का बा कि जैसे खाना का द्वारचार लेके गए, तुरंत द्वारचार वारचार करावे लागे, हर भोजन के इंतजाम शुरू होइगा। और भोजने में मेन जौन है कहानी है भवा ई कि जौन है टेंट बड़ा लाग रहा है गजब के, वही मेर के टेंट हमरे गाँव के लोग, वो जो चौगिरदा के लोग कबो देखिन नहीं रहा। यक्के मोहारा वहाँ घुसे के रहा है, जेमा खनवा खवावा जात रहा। तो एक मोहारा रहा, बढ़िया सुंदर सुंदर टेंट लाग रहा। अंदर जौन है चन्नी भोज के व्यवस्था रही, माने बैठ के खाए के व्यवस्था रही। अब तो यहाँ का जौन ई बफर सिस्टम चला के लोग कुकुर भोज कहे लागे, वो चन्नी भोज रहा। चन्नी भोज कहते कि माने मेज के ऊपर धइ के बैठाए के कुर्सी पर खवावत रहे। तो उमा 10-12 आदमी गाँव के जौन है जुटे रहे। पहले यह होत रहा कि सबे आए जात रहा गाँव मा सहायता करे के लिए, तो वह सब अपन खाना परसे खवावे, वही में जौन है सब्जी और एक तरफ जौन है दाल, ये सब चीज जौन है तो भगोना में भरी भर हुआँ अंदर में धरा रहा। खूब बड़ा सा टेंट लाग रहा है, तो सबे बैठ खाए। तो शुरुआत में जैसे हम लोग गवा गा, तो जौन दुई चार हमरे लोगन के दाई जोटिया रहे, तो कहिन कि चलो भैया खाए लीन जाए। तो हम लोग तो गए भाग के खाए पी के बाहर आए गवा गा। और जब हम लोग खाए गवा गा, तो देखा कि वहाँ चार पाँच ठो सारे कुकुर घूमत रहे, यहाँ से बाहर कहीं जाए आवे कुकरवे। तो हमका कि इनका भगाए देक चाहिए। तो दो तीन आदमी कह रहे हो, उनका टहरे दो, जो उनको जहर बार गिर उर जात है तो हम खात पियत हैं। और थोड़ी हम लोग खनवा वनवा खाए के बाहर आए गवा, तब तो देखा कि बाहर द्वारचार हो, तो हम लोग बाहर खसक गए। अब यहाँ भोजन चल रहा है राबा, जो तो आदमी तमाम गईबे कि नहीं रहे, बताए ना कि वो बस के चक्कर में सब चले गए, बस वो गाड़ी पहली बार बुक भई रही। तो भैया हम लोग देखा गया कि जौन है वो झाँकुर की दक्षिण ओर से वो चौंधा दलके लाग। तो यह बना कि चौंधा दलकत है, अब पक्का आंधी आई। तो तब तक, जब तक इन्फॉर्मेशन दे दे, मने हुआँ दुआरे के चार से हियाँ तक हम लोग आवा गा, तब तक भैया वो बड़ा जोर आंधी आई गे। अब आई गे तो मन लफड़ा ई भा कि जैसे यक्के दरवाजवा रहा, बस वो गड़ाम से जौन है वो गिरी गा टेंटवा, टेंटवा गिरा और कुकुर सब वही मन रही गे। जौन आदमी रहे वहू रही गे, निकर के भाग नहीं पाइन, कम से कम 10-12 आदमी उनके अंदर फंसी गए, ज्यादा और फंसी गए। कुकुर बौड़ियाने अंदर परी गए रहे, तो वह बौड़ियाने तो भैया जौन मेर के वह कुकुआने हैं वही मा। आदमी कहन पाई गए तो फिल्ली बने से नोच खाई नहीं है। कुछ वह सब्जी बहन कूदे, सब्जी में से कूदे तो के बाहर आवे, अरे जे बाहर निकरे बात बहन ते वो सब दशा बतावत रहे। हमरे लोगन के एक ठो बगलिया में रिश्तेदारी है, बलरामपुर के पास के जगह के घटना है, तो हम लोग भाग के गवा गा, हमारे रिश्तेदारी में रात भर रुका गा। और ई दशा मने सबके जे ओमा परि गए रहे, त्याके भवा बाहर निकले के बाद सवेरे हम लोग कहा गा कि चलो उनके इंटरव्यू लीन जी, उनसे बतुआवा जी कि भैया का हाल चाल है। तो सवेरे फिर हम लोग वहाँ से भाग के आवा गा बरतियन के पास। तो भैया देखा गा कि मने जौन 100-150 खटिया बरी रही वही बहन, ऐसे वो जौन गद्दवा डारी ना बिछाए के पौड़े खातिर, तो उन ऐसे भीजे भीज गद्दवा के लिए मेर के कंगूरा मेर के ओढ़े, अब सब एक दराव से बैठे हैं। तो सबसे तो ना एक इन्हें बुढ़ऊ बाबा के पास गवा गा और कहा गा कि ये बताओ बाबा, का धुर ऐसे तैसे करो। बाबा बौड़ियाए गे। और बाकी जो नई उम्र के लड़के रहे, उनसे जो पूछा गया कि भैया अब तू बारात आई हो, कहिन भैया जब तक जियो बारात न जाओ राम दुहाई। बिल्कुल बाबा के कसम खाई थे, अब हम बारात जिंदगी भर जा ही नहीं सकी थे। तो यह मेर के जौन है बारात के स्थिति हमरे यहाँ हुआँ पनपी रही, जहाँ हम लोग गवा गा रहा। अगर आप लोगन के पास बारात के ऐसे कोनो कथा है मेला के कोनो ऐसे कथा है, तो वहका आप हम्में भेज दो जौन है मैसेंजर पे, व्हाट्सएप पर, या आप यूट्यूब के कमेंट में भेज सकत हो। अवधी मा होए के चाही, लेकिन वो तो हम वहका एक कहानी, एक किस्सा के रूप मा हियाँ तक पहुँचाए देबे। अगर मूल बातें भी आप बताए दो, तो वहका मॉडिफाई के हम कहानी मा परिवर्तित कर देबे। आप ही बताओ कि आपका ई कहानी कस लाग। अगले इतवार का हम फिर कुछ नवा लेके अइबे। तब तक के लिए राम राम।